बूढ़ा मिली मोर खूसट मैं का करूं, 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 बाटै बहुतै दिक्कत मैं का करूं, बाटै बहुतै दिक्कत मैं का करूं। अहो देखा बहिनी, अदहन धई दिहन खौलै ला, अब दाल हइये नाई ना। जाई बुढ़िया से दाल वाली मांग के लाई त छोड़ी चुरै। का बताई बहिनी, एतनी चपन्नासी बूढ़ा मिल गए हैं कि कुछ कहत नाई बनत। एक एक सामान बहिनी नापि नापि दिया थी। सबेरे चुरवे खोए तऊ मांगा, संझक चुरवे बनवे खोए तऊ मांगा। जतनी सुमकटिन हमार बूढ़ा है बहिनी, वतनी सुमकटिन बूढ़ा केहू का न होइहै पूरे जिलवा भरे में। जाई देखी कहाँ बैठी है बूढ़ा। ई नाई कहती बूढ़ा कि मंगाए के धई दिया का डिब्बा दाल, अब अपन चुरई बनाई हमरे सब। जाई देखी मांग के लइके आई, हमार अदहनौ खौली गवा बा। एतनी देर होइगा, पठए रहन दाल लावे का। अब अबहीं ले कलुआ दहिजरा लौटा नाय, का जानी कहाँ रहिगा। लिया दादी, अरहर एक दलिया। हे ला, कलुटाऊ नाही तौ, काव करत रहे एतना देर ले? कब से गा रहे आ दाल आनै, अबहीं के लौटा है। अरे दादी, गउँवा में नाय मिलत रही दलिया, तो गा रहन चौरहवा पे लावे। चौरहवा पर से लावत है? तब का दादी, हे लावा दादी, 5 रुपया हमका दिया, कहत रहे अब्बे दाल ले आउबा तो 5 रुपया दियब। बस दहिजरा के पूत, हरदम पैसा, जब होए तब पैसा। पैसा वैसा नाई ना, जा। फिर कुछ मंगाई लिहू बूढ़ा माई, लाई दियब खूब नीक के। बुढ़ंचा नाही तब। कही जा भैया दाल लाई दिया, अब 5 रुपया दियब। वतनी दूर हम चौराहा पे गयन दाल खरीदे, 5 रुपया के लालच में। आ लाई के दियब कि हम तो कहत इहे पैसा वैसा नाई ना। मंगाई लिहू बूढ़ा तमाकू, अब लाई के दियब खरीद के तुमका तमाकू। अब जबले हमें पैसा देइहे ना हाथे में, तबले हम कुछ ना लइके आउब। हाँ, जा, जा, कलुटाऊ जा, ना लाया। दलिया लाया बा बहिनी, चली हाली से दलिया खोल के डिब्बा में भर के धई दी, और कटोरिया में निकाल के लइ जाए के दी, बनावे दखिनाही। पूरी पैकिटिया दइ दिया बहिनी, तब आधा तीहा बनाए बनाए छीछा लियदर कइ दे। एनहन के कूति नाई रहत बनावे का, पाई जात ही त दुइये दिन में एक पैकिट दाल खतम। हाँ, लावा यही डिब्बा में भर के धई दी, लइ जाके बक्सवा में दलिया। और बस एक कटोरिया में निखार दी बनावे भर का। हाँ, बस एतनी बहुत बा बनावे भर का दाल। अम्मा, ए अम्मा, अरे अम्मा, दाल वाली देबू? अदहन धरे है, कब से खौलत बा। पहिले दलिया आवे दे होतू, तब्बे चूल्हवा बारे होतू। लकड़िया फूंक दिया ती यहाँ ना सही का। अब बूढ़ा तू ही तो कही हो कि चला चूल्हवा बारा, हम दलिया मंगावत है। हाँ, तो हम ऐसा नाई कहन कि एक लगहिन भपकाए के बार दिया, कुल लकड़िए बार जाए। अच्छा, हना लिया, ले जा, छोड़ा चुरे दलिया। ओ ही रे मोरी मैया, जवन बित्ती भरे कटोरिया में दाल दियती हैं। कहो अम्मा, एतनी दाली में केका होए? कई मनई खइहैं एतनी दाली में? अरे एतनी दाली में कहा हम पूरे टोलवा भरे खवाई दी, आ तू कहती है केका होए? हाँ? ओहो बूढ़ा, चारा मनई भर का नाई ना उ दलिया, तू कहती है पूरे टोलवा भर का खवाई दिए बे। कल्ले में लइ जा इहे तनी चुरवा। लावा दिया बूढ़ा, हमका काव बा। चल थई पानी पाता बनाई दिया। चल थई एक भदेली पानी भर दिया, जेके मन कहे खाए और जेके मन कहे वही नहाए। देखती है बहिनी, तोहरे सबका बूढ़ा ऐसे हैं। हाँ, हाँ, सबका बूढ़ा बड़ी नीक है, हमही एक ठो खराब है। तोहरी खान त केहू न होए बूढ़ा, जैसे तू करत हिउ। अच्छा लइ जाती है कि नाय, कि इहा धइली? धइ नाय ले तू बूढ़ा, धइली बैठे बैठे चबाई लिहु। या थे वह भात रोटी बनाई के धइ दियो, जेका मन कहे खाए, जेका मन कहे उपास करे। अच्छा ज्यादा मुँह ना चलावा, चपड़ चपड़ लइके जा चुरवा। पहिले नाय एतना बोलती रही, अब बहुत बोलै लागी। तू ही सिखाई हु बूढ़ा, तू ही। इन्हन के बस चले त हमरे घर में एक्कौ अन्न रहि ना जाए, सब खाए पी के बराबर कइ दिए। अरे मनई हिसाब से बनावत है, हिसाब से खात है कि छीछा लियदर, जेतना मन कहे वतना बनावा, जेतना मन कहे वतना खा। अरे बिना सिरजे धन हुआत है, एक एक दाना मनई सिरजत है तब बटुरात है। वतनी दाल बहिनी लुकवा के धई दे ही बक्सा में, हारे गाढ़े कामे आई। अब्बे दई दी त इकट्ठे चुरई के धई देती। ई नाय कि सब सामान थोर थार साइड में धरे रही, हौका मौका कामे आई जाए। भतार काटिन पाई जात त एकदम से अलहौले कई दिया थी न अलहौले। खरीद के लावे खाइए नाई ना त का करे? एम हमार बेटवे कमात कमात मर जात है। इनके सब जनिक बस नीक नीक खाइन का चाही। ये दुनिया अरे पगले, एक राम कहानी है। ये दुनिया अरे पगले, एक राम कहानी है। ये दुनिया अरे पगले, एक राम कहानी है। ये दुनिया अरे पगले, एक राम कहानी। अपना, हर चीज बेगानी है। कोई न यहाँ अपना, हर चीज बेगानी है। ये दुनिया अरे पगले, एक राम कहानी है। कब से बैठे बैठे भजन गावत हई, हमरे मारे भूख के लागी बा। आ एक जनी क अबहीं खानवै नाई बना। का रे ए दखिनाही, बना कि नाई बना तुअर खाना वाना? अब बूढ़ा, दाल छोड़े है, चुरती बाट। ई बतावा अम्मा, वतनी दलिया में केका केका हम दियबै? लावा दिया, कौनो सब्जी उब्जी धरे हुआ तो दिया, सब्जियो बनाई। दाल सब्जी दूनो बनाउब जरूरी बा? जा एक चीज बनावा। तब तू ही परसिउ बूढ़ा, हम केहू खाना परसे जाब ना। चल थई अपना बनाई लियबै, और खाए के फरहर होई जाब, और जाए के सबका परसिउ। टिंची भा दाली देहे रही बूढ़ा, वही में कहत है सबका होई जाए। अच्छा रुकी रहा, दिया थई सब्जी। हना लिया एक फूल गोभी। ई कवन फूल गोभी हुआ अम्मा? यतने में कवन सब्जी बा? अरे हना और दिया थई। हाँ, एक ठो आलू। यक्का आलू? यक्का आलू में का होए अम्मा? हना पकड़ा, दिया थी नाई है। लिया एक ठो टमाटर, और हना लिया एक ठो हरियर मिर्च। यक्का हरियर मिर्च? अरे अम्मा, यहमा केतना तीत होए सब्जी? जेतना देहे ज्यादा बाय, ले जाए चुपचाप खूब बढ़िया सब्जी बनावा। आही रे हमारी मैया। यक्का आलू, यक्का टमाटर, तिनची भर के गोभी देहे हैं बहिनी, जवन खराब ही होई गए बा। और यक्का मिर्चा दियती हैं। और तौने कहती हैं कि बढ़िया से बनायु। एक काम करा अम्मा, ले चल के तू ही बनाई दिया खूब नीक के। और यतनी सब्जिया जवन देहे है, खाली हमरे ताई देहे है का? तू ना खाबू? का रे दखिनाही, वतनी सब्जी देहे हई, वतना तो कुल घरन का होई जाए। ठीक बा बूढ़ा, ले चल थई, आलू काट लिया, गोभी काट लिया, तब के गंगा जल भर दिया एक कराही। खायु खूब जूसगरे। हाँ, ले जा, जेतना देहे है, वतना बढ़िया सब्जी बनावा मस्त। देखत यहाँ बहिनी, गजब ससुरार मिल गए बहिनी, और गजब सासु मिल गए। पहिले हम नाय जानत रहन कि हमारे बूढ़ा ऐसी हैं, नाय हम बियहवै न किहे होइत। सब्जिया तो धरेन हई, मुला अब्बे ज्यादा दई दिया बहिनी तो खाए के चुकाई दई है कुल मिला। यही मारे थोड़ा थोड़ दी थी, थोड़ा थोड़ बनावे, जबरे सिर जी के खाए। अब लई जाई एका बक्सा में धइ आई। नाय बहिनी, बहिरे धरब तो देख ही लइहैं, तब एक्कौ न छोड़िहैं। उठाए के लई जा, लई जाए, बनाए डरइहैं कुल मिला। लिया, धइ दिहन, छुट्टी पाए। का बताई बहिनी, हमरे मारे भूख के लागी बे। का जानी हमार पतोहिया खबवा बनाई भाई कि नाय बनाई भाई। दखिनाही, ए दखिनाही। का बा बूढ़ा? अलार्म पे अलार्म बजाए है। अरे बनी भवा खाना वाना तो है, लावा दिया कुछ खाई, कब से भूखी लागी बा। हियाँ हम आशा लगाए के बैठी है कि खनवा लइके आवती होबू, आ तोहार अबहीं खनवा ही नाय बनी भवा। तेलवा दिहु बूढ़ा, तेलवा। तेलवा तो गाड़ के धरे रहा। सब्जी उब्जी काटी भरन तो तेलवा ही नाय रहा। आवती रहन उहे मांगे। माने अबहीं तो सब्जी ही नाय छौंक, दलिया सब्जिया कुछु नाय छौंके है बूढ़ा। जब तेलवा ही नाय दिहु तो कहाँ से छौंका? जा दाइयो। अच्छा जा कटोरिया ला आवे एक ठो। ना छोटकी गिलसिया वाला आया। दखिनाही, ए दखिनाही। का बा बूढ़ा, कटोरिया हियरा दियाबू कि वैसे चलिया? रहा दिया तू कटोरिया हियरा का। हना लिया लई जा, सब्जिया छौंका। अरे मोरी मैया हो, का बूढ़ा तू हमका मूड़े धरे के ताई दिया ती हा तेलवा? एतने तेल में कौन मेर हम सब्जी छौंकब, कौन मेर दाल छौंकब? एतने तेल में कहतू तो हम चार जूनी बनाई थी सब्जी। आ तू का एक्के जूनी ताई नाय पूर धरत बा? हना लइके जा, आ छौंक भूज के बनावा खूब नीक के सब्जी। लावा बूढ़ा, हमार का बा, जैसे बने वैसे बने के धई दिया। जेकर गर्जी कहे खाए, जेकर गर्जी कहे ना खाए। देखत यहाँ बहिनी, एक चिम्मच तेल देहे हैं, यही इतने में हम कैसे सब्जी छौंकब, कैसे दाल छौंकब? यह मना कहत बा कि गरमे करैहा लाए के बुढ़िया के मुड़वा पर धई दी, छौछियाए जाए बुढ़िया, कुल कंजूसिया इनके जाए झर। काव करत है रे दखिनाही, खड़ी होई के जाती रह सब्जिया छौंक। जात है बूढ़ा, बनाई दिया, आज खाई लिहू चार हाथ। भतार काटिन, एतनी दी जूनी मा त हम चार दाई खाना बनाई। भात, रोटी, सब्जी, दाल बनावे मा दुपहर होई जात है। का हो अम्मा, खाई वाई? अरे बहिनी, अबहीं हमरे बनाई नाई ना त काव खाई। आवा बैठा, बड़े दिन पे भेटानी। और कहा अम्मा, जियरा का हाल चाल? सब बढ़िया बा बहिनी। खाना लिया अम्मा, खा। और हो चाची, प्रणाम। प्रणाम बहिनी, प्रणाम। और हाल चाल बढ़िया बा? हाँ चाची, सब चकाचक बा। कहली ताई ले आई चाची खबवा, ले आई, खाई लिया दुई कवर, आई गए हो मौका पर। अरे नाही दुलहिन, हम खाए वाए के आवत है। अच्छा ठीक है। का रे ए दखिना? का भाई अम्मा? भतार काटा, यह तहार माई सिखाए हैं, यही से खाना बनावे के सिखाए हैं तुमका? ना सब्जी में तेल जनात बा, ना सब्जी में मसाला जनात बा। यह तू अपने नैहर सीख के आए है? आही रे मोरी मैया, देखत यहाँ बहिनी कैसे नैहर चढ़ी गई बूढ़ा। आपन गलती ना लेइहैं, जब सर सामान रहबे न करे बहिनी, त कैसे नीक बने? तोहार माई तुहे खाना बनावे के नाई सिखइन ही, पठाई दिहिन। देखत तो हई बहिनी, पानी अलगे रोवत बा, तेल अलगे रोवत बा, मसाला कहूँ पता ही नाई ने। यस खाना हम नाई खाई, न जिंदगी में यस खाना कब्बो खाए है, न खाब। कहो बूढ़ा, जब तेल मसाला नून कुल नापि नापि देबू, तब नीक सब्जी बने। का कही दुलहिन, नापि नापि दिया थी। अरे चाची, एक ठू आलू देहे रहिन, एक ठू टमाटर, आ एक ठू नान भर के मरच, आ एक पेड़ धनिया रही, आ हेतनी बड़ी गोभी महके टुकड़ा रहा देहे रही। तो बताओ, ओतनी में केतनी सब्जी हम बनाई दिया बा? तेल मसाला ना दिए कहा बूढ़ा का, आ चोखा चोख मांगा थिन खाए का। ए बूढ़ा, तब तो गलत बात ही। अरे चाची, दाल, चाउर, तेल, मसाला, सब्जी, कुल वही बक्सा में बंद कई के धरा थी हमरे बूढ़। ओ ही रे मोरी मई। आ ताला मार के चाभी लइके टहरा थिन। संझा के बनावे के होए त जाई इनसे मांगे, सबेरे बनावे के होए तब जाई इनसे मांगे। आ मंगबो करी थी त हेतना हेतना दिया थिन किंची किंची, थोड़ी के तेल, थोड़ी के मसाला, थोड़ी के नून। ओतनी सब्जी देहे रहे, ओतना तेल देहे रहे। अब कहत यह है कि थोड़ी के देहे रहे। हाँ, हाँ, बूढ़ा, उ तो हम जानबे करी। पहिलवा ऐसे हमरे साथवा करती रहे, तबे हम खानवा बनावे के छोड़ दी। के बहिनी, देश भर के झाल मूड़े पर ली, सामानो न मिले, ऊपर से कहिहैं खानवा नाई नीक बनाब। बहिनी, 2 साल से हमहू छुट्टी पाए है, नहीं संझा सबेरे हमरा इहे गति रहती रहे। लइ जा धरा घुघुट्टा हो, ई जौन पन घोघवा बनाए है। हे बूढ़ा, खा और चाहे अपने ऐसी तैसी, जैसे सामान देबू वैसे खाना बना के दिया। मन कहे खा और मन कहे वही में नहा।